अरे छोटकी बच्ची, खा खा चोखवा बटिया, काहे के रोवत यहा तू भला एतना? अरे भौजी, का बताई, आज फोन आए रहा, अरे नंदोइयो के तंची तबीयत खराब होइ गए बा, वही के नाते हमार जियरा लागत ना, सोचत ही कैसे जाब हम। भइयो नाय बाटे, केहू हइयो नाय ना, केहू के लइके चली जाई, क्या केहू हमें घर पहुँचाए दिए। हे बच्ची सुना, तू रोवा ना, जानियो, रोवा ना, तू खाए पी लिया, और हम तुहें सुबेरे देखा, सुखे मिलिहैं या बनवारी मिलिहैं, मोटका जिज्जी खिया, केहू न केहू खाली होए, तुहें मोटरसाइकिल से छोड़वाए देबे। चला भौजी, छोड़वा देबू तो तोहार बहुत बहुत धन्यवाद होए भौजी। और हमार आज जो निंचू लागत ना है ना। अरे रोवा ना बहिनी जानियो, रोवा ना। हाँ, केहू मिल जाए, मिल जाए गाँव में तो छोड़वाए दीन जाए जानियो बहिनी, परेशान ना हुआ। खाए वाले अबे फोन करके हम हाल चाल फिर ले लेबे जीजा के। ठीक है दीदी, ठीक है। वैसे भौजी फुरे कहत ही तोहरे हाथे के चोखा बाटी बहु नीक लागत, बहु नीक। एकरे आगे जान लिया ना, अगर बिना देसी घियो के खा तब्बो बहुत चोख लागत है। तोहार चोखा बहुत सुंदर लागत है। अरे बहिनी, तोहरे सब खाए पी लिया, हाँ, तोहरे सबका नीक लागी जाए, जान लिया हमार मेहनत सफल होइ गए जानियो। ई बतावा हो रेनू बच्ची कि जौन भाई अम्मा कहाँ गई? अम्मा वही खेतवा से ना आई, सोचन गरमे गरम रहे वहू खाए लेइहैं। अरे भौजी, अम्मा वही खेतवा में ना भुट्टा तूरत रही, भुट्टा। सियरवे मारत हैं, भुट्टवा नास कइके धई दियत हैं, एकदम दनवे दनवा पूरा खाए डारत हैं। उहे अम्मा कहीं लेहे चली, घरन होई के धरे अपन भूज उज के खाए लेइहैं। हाँ। चला बहिनी, भले बा ले अइहैं तूर के ना, तो बिहान सबेरे धई दिए बटुली में चुरी जाए। चूरा भुट्टा बहुत नीक लागत है, बहु गुछार गुछार मिठात है। हाँ, हाँ भौजी, महूँ अपने ससुरे में ऐसे चुरई थी कुकर में धई के, और नमक डाल दी थी ना, तीन चार सीटी में इतना नीक चुरी जात है उ भुट्टवा कि हम काव बताई। इतना नीक लागत है, नून मरचा सिली पीस लिए हरा धनिया नाई के, आहा, मजा आई जात भौजी। अरे जा बहिनी, रेनू बहिनी, वैसन तो हमहू चुरई थी, मुला हम चुल्हा चुरई थी, इतना नीक सन्हात है कि काव बताई। अच्छा तो बहिनी जानी, तोहरे सब खात जा, हाँ, मुँह न ताकत जा, खात जा। अम्मा अइहैं त अम्मा के ताईं हम धरे है, देखत यहाँ अबहीं आहरा लगा के और अबहीं हो आवत ही भौरी। हाँ। बहुत मस्त भौरी बा। कितनी चोख भौरी बनी बा भौजी। हाँ? कहो दुलहिन, अरे कहाँ बा? अच्छा, तोहरे सब खात आती है, अच्छा खा लिया, खा लिया, कोनो बात नहीं ना। ई बतावा हो दुलहिन कि चौरा कहाँ रखे हा? उत्तर अरिया सरवम देखेन हइये नाय बा। का करबू अम्मा चौरा? अरे बहिनी का बताई, एक ठू मंगता आए बा जानियो, अउ कहत गोहूँ न लेब, चौरे लेबे, ओकरे चाउर ना आए ना। का बताई अम्मा, जैसे काट पीट दाए के धरे वैसे ये सब चलत है। हैं, वस नाय देखाते। एक एक जने चलिहैं, केहू का आगी लागी रहे, केहू के बरी ग रहे, केहू के घर बहराई ग रहे। यही गर्मीन में सबके जौन है भीड़ उधिरात है। अरे दुलहिन, एस केहू के नाय कहे चाही जानियो, केहू दुआरे मुहारे आवे, एक पसर दे दिए चाही, मुट्ठी देहे कुछ हुअत नाय। अरे जा अम्मा, तुहू वहाँ है नहीं ता, हम तो कहत ही दिए लिए के मारा थोड़ा रोकत ही। हमार मतलब बाटे कि जवन रहे तवन ले लिए, गोहूँ भा बाय साइड, गोहूँ अलहुल बाय अपने, चौरक कमी अपने बाटे। और का हम कुछ कहत ही? जा वहीं अगवा धरा बा पछुअरिया, बोरिवा खसकाए रहन, वहीं में से केराए रहन 10-5 किलो, 2-4-6 दिन डारे के ताईं जा दे दिया। चला बहिनी, हैं, तोहरे सबके काव कहे, आजकल के बिटियन पतोहन का केहू के छटांग दिए के मन नाय कहत। ये बूढ़ा तो अउरी हैं, केतना कह दिया, मुला बुढ़ियन के मन के कौनो चीज तरत नाय। तंचू गलती होइ जात है, जान लिया सुई के नोक पे पकड़ लिया थी बुढ़िए।